जय हो, जय हो गजानन महाराज की जय हो, जय हो गजानन महाराज की। और ये दृश्य है भैया ग्राम कटहरिया, ग्राम कटहरिया के दृश्य है। गजानन महाराज के सामने देखो खूब धूम धड़ाके से और उनके आरती के तैयारी होइ जाए रही है। इस समय दुर्गा पूजा मा बहुत भव्य पंडाल सजा हुआ है और सामने तमाम दर्शक लोग बैठे हैं, तमाम हैं, बहुत लोग हैं। गजानन महाराज के आरती से शुरुआत होइ रहा है प्रोग्राम। ये तीन चार लड़के लोग हैं, बहुत अच्छा अच्छा प्रोग्राम दिखावत हैं। रात के 2 बजे तक कम से कम ये सब ठीक ठाक प्रोग्राम देखइहैं। अबहीं तो शुरुआत है और शुरुआत मा गजानन महाराज के, गजानन जी के, गणेश जी के पूजा स्तुति अर्चना अर्चन वंदन कीन जात है, तो वही से शुरुआत है। अपने अपने कला के प्रदर्शन कर रहे हैं ये लड़के, प्रतिभा दिखाए रहे हैं। और इधर देखो कितना भीड़ के नज़ारा है, जबकि पूरा कैमरा नहीं घुमाए पावा है सामने से, लेकिन हजारों की संख्या में लोग बैठे हुए हैं। और ये है गांव कटहरिया। गांव कटहरिया है, हमरे घर से ज़्यादा दूर नाई है, बस थोड़ी दूर बगल में यहाँ समझ लियो। तो वहीं पर हम उपस्थित हैं आज कई दिन से, यही लिए आज हमार कोनो इस समय वीडियो भी नाई आए पाए रहा है। शाम से और रात्रि के 12 बजे, 1 बजे तक वहीं पर हम उपस्थित रहित है। बीच बीच में हमार भी प्रोग्राम होन करत है, लेकिन रिकॉर्डिंग वगैरह के सिस्टम हमार इस समय ख़राब चल रहा है और नए सिस्टम के कई बार बुकिंग कीन फ्लिपकार्ट के द्वारा, लेकिन वो मिल नहीं पाइस, कैंसिल होइ जावा किहिस, नहीं अब तक मिल गवा होत सिस्टम पूरा। तो यही लिए बस आप लोगन के सेवा मा, मनोरंजन मा देखो, बने रहो अंत तक। बढ़िया। और यहाँ गाना बजत रहा, म्यूजिक, तो म्यूजिक अगर लगाए के डाला जाए तो कॉपीराइट आए जात है। बाहरी नॉइस, बाहरी म्यूजिक एक्सेप्ट नहीं कर रहा है फेसबुक, तो यही लिए वो म्यूजिक का म्यूट करे के पड़ा, हटावे के पड़ा, यहाँ से निकाले का पड़ा। और दूसर आपन हम आवाज़ डाल रहे हैं। फिर बहुत जल्दी दुर्गा पूजा के बाद में मुलाकात होई एक नए नए वीडियो के साथ, नए नए कविता के साथ। तब तक के लिए आप सब लोगन का जय माता दी, जय माता दी। और इस समय जय माता दी, जय माता दी के चहकार से पूरा पंडाल चारों तरफ जिधर देखो उधर जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जय माता दी। बस यही एक धुन जय माता दी, जय माता दी के नाम से एकदम खूब गुंजार है, चारों तरफ गुलजार है, रात और दिन एक है। जौने गाँव में देखो वही गाँव में आनंद ही आनंद। और यही तरह के आनंद के वर्षा रात 2 बजे तक ये सब कलाकार करिहैं। छोटे छोटे सीन भी दिखावा करत हैं, आधा आधा घंटा के, 15-15, 20-20 मिनट के एपिसोड प्रोग्राम, और बीच बीच में देवता लोगन के झांकी और उन्हन के चरण वंदन स्तुति। अबहीं एके बाद में यहाँ फिर इनके आरती के प्रोग्राम होई। आरती के बाद में यहाँ फिर ये दूसर प्रोग्राम दिखइहैं, कोई दूसर झांकी दिखइहैं, राधा कृष्ण के झांकी आवे वाली है, शंकर जी के झांकी दिखइहैं। एक से एक बदल के एक एक झांकी रोज दिखावा करते हैं, एक एक दुई दुई झांकी, और बहुत अच्छा है ये लड़कन के कलाकारी। ये सब अयोध्या धाम से आए हुए हैं, अयोध्या की पावन धरती से ये लड़के पधारे हैं। तो बहुत ही अच्छा इनका काम है। जय माता दी, जय माता दी, जय माता दी।